ओझइये वाला हुआ है। हाँ, जल्दी मारा, हाँ, क्या बात? शहर मार को फूलमती मई गाय बड़े निकाला, तीन सात माता बैठाने, ईश्वर के करी परमेश्वर, ठासा मारे कर कर कल्याण हो, जीव लूट टूटी पूरी तीनी पर वीर बास ले जाओ, रामतोला बच्ची खोपराबाद रहा, चाहे फर्रुखाबाद रहा, तोहार लड़के बच्चे दिए, तोहार खून दिए। एक बार फिर 14 तारीख से रोज रहा, वैसे अजूबा हुआ, वैसे अब्बा ही है, तुरंत ही। कैसे है? 12 बजे 14 मिनट। कैसे? मोटू कैसे है? मोटू कैसे है? हाँ? काऊ? खुशी। भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, हम प्रतापगढ़ के मोटू यूपी 72। अबे रुको, अरे, अब ऐसे बना, अभी रुक रहा कैमरा। गाइस, अरे, कल सारे इनाम दे देना, जाने के काबिल नहीं है, इनाम दे देना सारे इसमें। कैसे मजने? मस्ती करते हुए। हाँ, बटुआ पे। मिस्त्री आए एकदम फाड़ के कहें, फटी नोट आए, दे देते हैं। बात कुछ कहा नहीं, फटी आए, बोला मिल गया सबको खाने के लिए। प्रियांशी खा रही है सब। अरे, वीडियो बनाओ, खाना खाओ। हाँ, खा भाई, लेकिन वीडियो बनाए के बाद खा भाई। हाँ। हाँ, देखो, देखो यार। मोटू ललचा दे, देखा। ले। देखो, एक लड़की खा रही, इतने लोग जो है ललच रहे हैं। एक लड़की खा रही है, सब लोग ललचा रहे हैं। देखो बैठ के इधर ही। अरे यार। कल्पना मनई ना रही, देखा। मनई मोटू तो उसको ना बीच में तो भाई। सही है, देखा, देखा। हाँ? No, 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 no. 10 नहीं हो गया है, अब सब लोग गए होगी। उसके बाद कल हम लोग एक वीडियो शूट करेंगे ना। हाँ, दो तीन हाथ एक दो तीन हाथ। चलो गाइस, यहाँ पर सब लोग बैठे हुए हैं। ए, कुछ कहा जा रहा है आप सबके? हाँ, मतलब दीपावली के ये मार से मारपीट होत रहा था बराबर। अरे, ज्यादा तेज। तो गाइस, ये मिठाई आई गया, सब मिठाई पई ही। जेन पाए ढेला चलाए। जेन पाए ढेला चलाए। लइके हरि के नाम। लइके हरि के नाम। ए, छोलवा कचर देखा। ले, एक एक सारे ना सही है, बाहर ना। खुला था क्या? ए, भाई। चलो, एक चल। अम्मा छोलवा कचर दे मुंह। ए, अम्मा छोलवा खुल है रे। हम आके भाई, क्या ये पकाए दे? हम नहीं, नहीं, नहीं। नहीं। ए, चला जा, जब सब नहाता ही है। जब सब नहाता ही है, कौन बात है यार? जब सब गंधाता है, कौनो बात ही नहीं है। जब तेल वाला गंधाई, लेव वाला गंधाई, कौनो बात नहीं। राजमाता जी पट्टी वाली पधार रही हैं। बम बोला जा होशियार। आइए राजमाता जी। बम बोला जा। कैसे कहते हैं? आइए माता जी। बम बोला जा होशियार। बम बोला जा होशियार। हाँ, राजमाता पधार रही है। राजमाता पधार आइए माता जी, आइए। गाइस, देखिए माता जी जा रही हैं। गाइस, ये है माता जी। गाइस, ये है माता जी। भैया, रोक देना। ये हमारे टीम में माता जी का जो रोल है, नहीं करती और बहुत अच्छे से रोल निभाती हैं और उम्मीद है कि इसे निभा रही हैं रोल। बहुत अच्छा रोल निभावत हैं, आज मार दें हमका दोनों का। सुबेरे, सुबेरे बात नहीं आए। दीपावली जगाई दी। जो जिनकी जाए। महतारी है, नहीं चलत है। हाँ। ये हमारे टीम में सबसे सीनियर है, बड़ी है, इसलिए इनका हम आज पैर छू रहे हैं। हम तो, हम बराबर छूत रहे हैं। नहीं, हम अगले काम में चल रहे हैं। लेडीज जी, इनका करो। बड़ी बहन प्रिया सिंह की। हाँ। नहीं, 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 ये क्या बोले? लेडीज जी। जा भाई। लेडीज जी का मरा है। जा, जा। लेडीज तो लेडीज I हैं। ना, इनका दुकान खोल। नहीं, तब जा। जा। नहीं, नहीं, जा, नहीं, तब जा, जा। माता जी आ रही हैं, गाइस। तो गाइस, ये बहन प्रिया सिंह जी, इनका भी रोल बहुत अच्छा रहता है और लगभग आप पुरुष का रोल निभाती हैं। पकड़े जा। तो उम्मीद है कि ऐसे ही काम करते रहेंगी बढ़िया से आप सबके बीच में। वाह, वीडियो का बड़ा बहन। बढ़िया। गाइस, आशीर्वाद हम लेते हैं बराबर। सब। चला, फोटो, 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 फोटो। आओ। तो सभी से हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। मार चप्पल हो कहाँ गवा? यार, केक खींचत बा? हमारे कम वीडियो है। अब वीडियो बनवा। मोटू, चल, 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 मोटू, हाँ। हाँ, हो गई। हम काट के फोटो वीडियो बुलाए हैं। फोटो खींचा, फोटो यार। सर जी वाले। अरे, अब पकड़ा, लोग की जाए। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। दीदी। हाँ, हाँ। चला, अब आए, खिंचाओ ना पहले। तो वीडियो बनता है हो? हाँ। तो गाइस, अगले क्रम में आ रही हैं हमारे टीम में क्वीन। क्वीन? क्वीन नाइटिंगेल, जिनकी आवाज इतना मधुर है, नाइटिंगेल, जिनकी होता है बुलबुल। बुलबुल, बुलबुल से चहकने वाली प्रियांशी है, प्रियांशी। क्वीन प्रियांशी जी। तो हम उधर किधर? प्रियांशी जी को मेरा था। मुस्की आता ही नहीं। भाई, ये नहीं देखा। पहले, चल, पहले निकल। और आलू खिलाई, चला। चला, आओ, आओ, आओ। वही है। वही है, अरे, फिर। वही है। हाँ। इनका काम जो रहा था, नंबर एक काम रहा था, जो डायलॉग होते इनकर, सबसे हट के रहा था। उनका सुने में मजा आवा। सुने में मजा आवा, हाँ। पुराने जमाने वाला डायलॉग था। एकदम वो डायलॉग मारा, वो जो मारता, बड़े पुरुष परिवार। इधर मारा था, वो झइये वाला हुआ। हाँ, जल्दी मारा, हाँ, क्या ये बात? शहर माल को फूलमती मई गाय बड़द 11 पिंड स्थापना माता बैठाने ईश्वर कृत करी परमेश्वर ठासा मारे कर कर कल्याण हो गो जीव लूट टूटे पूरी तिथि पर एक वीर वास दे रामतोला बच्ची खोपराबाद रहा चाहे फर्रुखाबाद रहा तो हर लड़के बच्चे दिए तो हर खून दिए। इनका ऐसे डायलॉग रहा। हैप्पी दीपावली। हैप्पी दीपावली। हैप्पी दीपावली। तो हाँ, लड़के बच्चे दिए तो हर खून पिए। हाँ। निरहू दादा आए हैं भैया, इनका जो होता है, भूमिका होता है वीडियो में, सबसे अलग रहा था, इनका अलग पहचान रहा था। ये जान बतावे लेना यार। यार, बताई नहीं। भाई, ये सिकुरो बाटल जैसे चूड़ी घेरे बा। भाई, ठंडी लग रहा है हमको, इसलिए हम सुकड़ा हुए हैं भैया रे, आप सबके दिल से का दीपावली के। हैप्पी दीपावली के दिल से हैप्पी दीपावली। हाँ, शुभकामनाएं। हमारे पूरी टीम की तरफ से भैया रे ढेर, ढेर सारी के भाई, ये समझ ले चाचा। ये जान ला। समझ ले चाचा। ये समझ ले। इतना खुशी निराश सब इतनी खुशी है, बोल नहीं आज बोल नहीं पाओ तो भाई, आप सब बोल नहीं पाओ। शुभकामना देता है, बस कुल मिला के। चला, इसे हंस रहा, हंसी रहा। हंसी। जोर से बोलो, हैप्पी बर्थडे। हंसत रहा, खुश रहा। आज का कोई बताओ नहीं। हो गया। नहीं, दीपक बखानत रहे। इधर गाइस, इधर गौतम जी आ चुके हैं। हाँ, चला, ए, फोटो खिंचावा। चलो, हाँ, ये हमारे गौतम पटेल, चलिए आइए। गौतम कुछ कहा बा? गौतम कुछ ए, फोटो ये खींच दे यार। हम तो बोले नहीं पाए। इधर है, लाडला है। सब छोटा बच्चा। इतना फुर्त है। ये लड़का इतना फुर्त है, क्या बताएं, लड़का हीरा है, बस वही इसके, बस वही काम है। हीरा है, उसको खा सकते हैं आप लोग। हीरे में सीढ़ा मिल गया। वो गोधन। सीढ़ा ज्यादा तो भैया, नमस्ते। गोधन ना हाँ, हर हर महादेव। ये गोधन। ये हम कॉमेडी वाले हैं। पैसे दे हो। पैसे दे यार। भुला गए, गाइस। दे, दे। दे। पैसा भुला गया था। अरे जाओ। हम का मार के कहा था? चला। फोटो खींचे, फोटो। लाडला है, लाडला। सबका लाडला है। पूरे सुकुल पतिया। ए, एक सब जा, सब जा, जा। चलो, जा। हाँ, इधर सब जा। चला। सबका चलो गाइस, सब लोग एक जने, सब जने जाओ, जा। अब जा रहे हैं यहाँ पे। निखिल फोटो को बड़ी जा। जा, मुड़ को जा। ए यार, हेलो।